दुलहिन, ए दुलहिन। हाँ अम्मा। आ तनी अहरियन दुअरवा पे। हाँ, आवत बाटेन। का होइ गे अम्मा, काहे का गोहार मचाए बाटिउ दादा? अरे तुमका बतावे का रहा, बहिनी आवत हईं। हमार बहिनी आवत बाटिन। अरे दादा, बहुत दिन के बाद आवत बाटिन। के बताइस अम्मा, तोहरे लगे फोन आए रहा का? हाँ, फोन आए रहा, बहिनी तो आवत हईन, लेकिन तोहार नाही, तोहरे मर्दे के। तोहार नंद आवत हईन, हमार बिटिया। अरे दादा, अबहीं 10 दिन नाही बीता, कोनो विधि हम उनके डेरा हियाँ से हटवाएन, लेकिन वह लियो ले हाल, फिर आवत बाटिन, मुँह उठाए कमर लचकावत। अरे काव करी, काव ना करी, हम कहाँ का चली जाई? ये तो हमार जीव एकदम कचुआई के धइ दिए बाटिन। का करी हम अपने ई नंद के? हाँ? इनके ससुरारी में दीदा थोड़े लागत है, जब होत है तब मुँह उठाए झोरा झंडी लिए पहुँच जाथिन। और अलादा का फ्री का माल खाए का मिलत है, ढकेला का मिलत है, यही नाते भागी चली आवत हिन मुँह उठाए हरदम। हुआँ तो ससुरारी में बेवत बनत न होई। हाँ? अम्मा, अबहीं 10 दिन तो भय उनका गए, और लियो ले हाल फिर लौटी बाटिन। काहे, तुमका कौन दिक्कत बाटे? तोहर बड़ा मुँह बनि गए सुनते मन सोठिया से। उनके नाव सुन के जैसे लागत है तोहरे कपारे प आवत बाटिन। हाँ? नाही अम्मा, मुँह नाही बन गए। हमरे कहे के यह मतलब रहा कि लड़कन के पढ़ाई लिखाई डिस्टर्ब होत है, यही मेर के आवे जाए मा। अबहीं पढ़ाई तो चालू बाटे, छुट्टियो नहीं लाग है। अरे भाई, उनका झीन मुन का लड़का बाटे, कहाँ स्कूल उस्कूल पढ़त है, का इंटर कॉलेज जात है पढ़े का? झीन भरे का लड़का, तोरे शर्म नहीं लागत कहत? अरे हमरे बिटिया का नौवा सुनते मान, तू तो जर सुलुक जात हो, तोरे सीना पर सांप लोटे लागत है। हाँ? मतलब कि डेरा डलिहे आए के, जल्दी घुसके का नाव लीहे नाही। अरे अम्मा, हम ही कहत रहेन कि अबहीं 1.5-2 महीना बाद होली हइये है, तो होली पइबे करतीन, तो इतनी जल्दी आवे के कौन जरूरत है? अरे तो रहि जइहें होलिया तक, तो तुमका कौन दिक्कत बाटे? अरे उनके सास नंद बहुत खैंकर बाटिन दादा, बहुत काम करवावत हिन उनसे, सुख से खाए पिए नाही देतिन। यही नाते का करें, आपन चली आवत बाटिन, हियाँ रहिहें कुछ दिन, खइहें पीहें, मोटा जइहें, तनी शरीर सही होइ जाए, तो जइहें। अब आवत बाटिन तो खूब नीक के खवाई पियाई, मेर मेर के बनाए बनाए। तोहरे दुनो जनी कम खैंटर बाटिउ का? अरे उ तो हमार जेरे जानत है। अम्मा हो, हम ई सोचित बाटेन कि जब दीदी आ जइहें तो तुहू रहिउ, वहू रहिहें, आपन दुनो जनी आराम से रहिउ, करिउ खाइउ, और हमहू अपने नैहरे चली जाइत, तनी घूम टहर आइत। बहुत दिन होइ गए दादा नाही गएन। का कहिउ? जब देखो तब नैहरे, जब देखो तब नैहरे, इनके डोला उठा रहत है। हमार बिटिया आवत बाटिन, ई जान गइन, यही नाते ये नैहरे भाग के जावा चाहत बाटिन। जोने काम ना करे का पड़े, कहूँ नहीं जाए वाए का बाटे, यहीं रहो, आपन बनाए चुनाए के खवाओ पियाओ हमरा बिटिया का, समझियो? खाली खनवे भर बनावे के रहत है, वहू में इनका आफत बाटे। अरे अम्मा, हम तो खाली खनवे भर तो बनाई थन, तो बनाए लिहो दुनो जनी मिलके आधा आधा, आराम से रहियो, करियो खाइयो, ओमा कौन बड़ी बात बाटे? अरे बच्ची का तो अपने ससुररिया में खाली खनवे भर तो बनावे के रहत है, वहू में उनका कष्ट बाटे, यही नाते मुँह उठावे चली आवत बाटे नैहरे। अरे भतार काटो, जब से तू सुनियो कि हमार बिटिया आवत बाटिन, तब से तोहर मुँह टेढ़ के टेढ़ बाटे, जरी सुलगी जात बाटियो। नाही अम्मा, हमार मुँह ऐसे बाटे, तू ध्यान नाही दिहू कब्बो। हाँ? का करी दादा, हमरा बिटिया के किस्मतिया नाही नीक रहा, यही नाते उनका नीक ससुराल नाही मिला। अरे वो भतार काटो, उनके सास नंद दुनो जनी उन्हें परेशान किहे बाटिन, उनके जियब दुश्वार किहे बाटिन, नाही तो कौन जरूरत रहा उनका हियाँ आवे के? तू कौन हमरे ऊपर फूल बरसावत हयू? का कहियो? नाही, हम यह कहत हन कि सही बात है, नीक ससुराल नाही मिला उनका। दमाद के फोन आवा रहा कुछ देर पहिले, कहत रहिन कि बिटिया ट्रेन में बैठ चुकी बाटिन, तो अवहिन वाली होइहें, अबे पहुँच जइहें, तो तू एक काम करो, जाके खाना पीना बनाए डालो। भूखी प्यासी अइहें बेचारो, सबेरे के बैठी, कहूँ संझा के पहुँचिहें। देखत बाटू कितनी कड़ाके के ठंडी पड़त बाटे। अरे मुँहा उहाँ झुराए गए होए हमरे बिटिया के, यही नाते जाओ जल्दी से व्यवस्था करो। अम्मा हो, सुबेरे खाना बनाए दिहे बाटेन, उहे धरा बाटे, उहे खाए लीहें। अब हम एजुनी ना जाब खाना बनावे, अब सीधा रतिया में बनाइब। उहे का खाए लीहें सुबेरे के बना ठंडा खाना, जाओ अपन गरम बनाए दियो, उहे खइहें गरमा गरम। जाओ तनी जल्दी करो। बिटिया ना होई गए दादा, स्वर्ग के राजकुमारी होई गईन। हाँ नहीं तो का करें, हमरे सास के चले तो अपने बिटिया का इंद्र के सिंहासन पे बैठाए दिए। एक तो न देखे लायक न सुने लायक, टेढ़ मेढ़ के बाटिन, जो कहूँ ढंग के होतिन तो ना जानी का ये करतिन। का खड़ी बाटी वहरिया मुकिए, जातियो नहीं, बना दियो जल्दी से, जाओ। एतना जीव कचुआए बाटिन दादा कि का कही, 2 दिन के ताई जइहें, फिर भाग के चली अइहें, फिर 2 दिन के ताई जइहें, फिर भाग के चली अइहें। पता नहीं का करे शादी बियाह किहिन है। हाँ नहीं तो, जब यही खूंटा गाड़े रहे के रहा, तो कौन जरूरत रहा बियाह करे के? जात हन, सबसे पहिले अपने अलमारी, बक्सा, पेटी में ताला मार लियत हन, नाहीं तो एतनी हथलुप्पी बाटिन, एतनी चोट्टिन हइन कि का बताई। अउते हमार अलमारी, बक्सा, पेटी सब उतीन डरिहैं और चुप्पे चुप्पे ना का जनी का का चोराए लिहैं। अपना तो कमर मटकावत मुँह उठाई के चली जइहैं अपने ससुरे, और फिर दुइये दिन बाद कमर मटकावत मुँह उठाई के चली अइहैं। वैसो हमें कामे से फुर्सत नाहीं मिलत, और वे आइ जइहैं, अपने साथ में दू ठो चुंगू मुंगू लइके अइहैं, तो और काम बढ़ी जाई हमरे जीव का। का करी, इतनी ठंडी में आफत बाटे हमरे जीव का। आजकाल के मेहरारू अपने मन के होइगे बाटिन दादा, केहू के कहे सुने में नाहीं बाटिन। बताओ, पहिले रिश्तेदार आवत रहे ठंडी में, पूरा ठंडिया यहीं रहत रहे, छुट्टी मनावत रहे, और हम सब जने के खाए पिए के व्यवस्था करत रहन, सबका ध्यान रखित रहन। अब देखो दादा, एक ठुए बाटिन हमार पतुआ रानी, हमरे बिटिया का जब से जान गए बाटिन कि आवत बाटिन, तब से इनके मुँह बना बाटे, गोबरौला यस फूला बाटे। ये चाहती नाहीं कि हमार बिटिया आवे। का बताई, का ना बताई दादा। बताओ, बिटियन के बियाह शादी होइ जाए तो कब अपने नैहरे नाहीं आइ सकतीन? इनके मारे, इनके बस चले ना तो उनका दुआरे पर गोड़ ना धरे दिए, दुआरे पर से भगाए दिए। उ तो मजबूर बाटिन दादा, हम अबहीं जिंदा बाटिन, यही के नाते कुछ कही नाहीं पावत बाटिन, ना कुछ कही पावत बाटिन। नाहीं तो दादा, का करे हमरे बिटिया के साथे ये। एक काम करी, बेगवा लुकवाई के धई देई, नाहीं तो बेगवा उठाई के लइके चली जइहैं। हमरे बैग के पीछे पड़ी रहिन, "भौजी दई दियो, भौजी दई दियो।" उ तो हमहिन जानित हन कि कौन मेर के लुकवाई के धरे रहन। नाहीं तो जौन भी चीज देखिहैं, "भौजी ई दई दियो हमका, भौजी ऊ दई दियो हमका," कुल चीजिया मांगे रहिहैं। का करे, नाहीं तो भाभी के पेटवा में से निकाल के खाई जाए, पेटवा नाहीं भरत उनके। अरे का होइगे मोटकनो, काहे का अकेले बरबर बरबर किहे बाटिउ? अरे सुनो दादा, तोहर बहिन फिन आवत बाटिन। अबहीं दुइयो रोज नाहीं बीता उन्हें गए, वे फिन मुँह उठाए चली आवत बाटिन। हमरे ई नाहीं समझ में आवत बाटे कि का करे तोहरे सब उनके बियाहवा किहो है, यहीं न रहे दिहे होते हो। और कहत बाटिन बूढ़ा, होलिया तक यहीं रहिहैं। अरे दादा, का करी, तब तक तो कंगाल कइके छोड़िहैं। आज ई डिमांड, काल ऊ डिमांड, रोजे रोज फरमाइश किहे रहिहैं। हमरा कुल सामान उठाए के लइके चली जइहैं दादा, यही के नाते हम आपन कुल सामान लुकवाए दीत बाटेन। जेतना हमरे पास बाटे, चूड़ी, मेकअप का सामान, लाली, लिपस्टिक, क्रीम, पाउडर, कुल चीज हम लुकवाए के धइ दीत बाटेन, ताला बंद कइ दीत बाटेन। अरे तो मोटकनो, का होइगे आवत हिन? कौन जरूरत बाटे सामान लुकवावे के? छोट बुद्धि यस काम करत हिउ। अरे उनके घर है, जब मन कहे तब अइहैं, जब मन कहे तब जइहैं। बिना मतलब के काम लुकवाए लुकवाए। अइसन है ना, तोहरे बुद्धि उद्धि नाहीं बाटे, तोहरे बुद्धि में भरा बाटे भूसा। काहे का लुकवाए के धरत बाटिउ, बड़ा कहे वाला बाटे। तुहका नाहीं पता बाटे कि वे केतनी चटोरी बाटिन, केतनी हथलुप्पी बाटिन और केतनी नंगिन बाटिन। अरे तो का होइगे, धरा रहे दियो कुल चीज जहाँ बाटे हुआँ, जौन उनका लगावे का होई लगाए लिहैं, जौन लिए का होई लइ लिहैं। यह सब करत रहत है मोटकनो दिन भर, यही में तोहर बुद्धि दौड़त है और कोनो चीज में तोहर बुद्धि नाहीं चलत। चलो, चलो, अच्छा चलो, खाना दइ दियो, भूख लाग बाटे हमरे कस के। भगवान दिहे बाटे हाथ गोड़, निकारो और ठूस लियो। हमरे लगे छप्पन काम बाटे, जेका देखो तेका हमहिन देखाइत हन। अबहीं तोहर अम्मा डिमांड किहे बाटिन कि नंदरानी आवत बाटिन, खाना गरमा गरम बनाओ, और तोहर अलग डिमांड बाटे। अबहीं बाबू और बप्पा जौन डिमांड करिहैं तौन अलग रही। हम केहू के नौकर नाहीं बाटेन, न तोहर न तोहरे बप्पा के। खुदे बनाओ, खुदे परसो और खुदे खाओ। घर भर हमका जानवर समझे बाटिन। केहू के हाथ गोड़ नाहीं बाटे, सबके हाथ गोड़ टूट गए बाटे कि हम कह के देई तो सब खाए। देखत बाटो हम करत हन काम, अपना निकारो और ली लो। फालतू का काम करे में लाग बाटू मोटकनो, और कहत रही हम काम करित बाटेन, उ तो हम देखते हैं कि तू का करत बाटिउ। तोहरे खातिर होई फालतू के काम। तोहर बहिन इतनी ललचही बाटिन दादा कि का बताई। हमार साड़ी, चूड़ी, कंगन, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक, काजल सब उठाए उठाए लइ जात हइन। हमरे लगे बचत नाहीं कुछु। और जो तुमसे कहो तो तू अलग चिटकत हयो। जौन मन कहे तौन करो दादा, सुड़वा परिहैं तोहरे सुड़वा, जौन यही मेर के काम करत बाटिउ। तू एक काम करो, हमरे लगे से चला जाओ सीधे से, जाओ वहीं पड़ाओ जाए के सुड़वा किड़वा जौन पड़ावे का हुए तुहैं। तोहरे सब घर भर ना मिलके जौन करम करत आयो हमरे साथे, देखो कहूँ तोहरे ना होई जाए सुड़वा। तुहसे तो बात करब बेकार है मोटकनो। दुलहिन, ए दुलहिन, देखो आइ गइन तोहर नंदरानी, जल्दी से आइ के पानी पीठा उतारो। अरे दादा रे दादा, एतनी ठंडी में हमरे बिटिया के मुँहा एकदम सिकुड़ गए बाटे, और लड़कवा के मुँहा देखो झुराए गए बा ददई। काव करी? दुलहिन, ए दुलहिन, आ जल्दी। दुलहिन नाहीं सुने वाली बाटिन, चिल्लाओ नकटी फाड़ के, उतारो खुदे पानी पीठा, हम नाहीं जाबे। खाली 4 किलोमीटर तो पैदले चल के आवत बाटिन, कोनो काशी से नाहीं आवत बाटिन। हाँ, नाहीं तो खड़ी रहे दियो, बड़ी आए बाटिन स्वर्ग के महारानी। हम चली थन दादा, सब जगह ही ताला मार के, कुल ओरी ताला मार के अपने नैहरे चुप्पे से, केहू के बतइबे नहीं करब। आपन रहे बूढ़ा और उनके बिटिया, उनके बेटवा एक कोठरी मा। भैया बहिनी लोग, अगर आप सबका वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और आपन ही चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबके बहुत बहुत धन्यवाद।